सखी के लगे फोन लगाई, देखी जवन बा सुनत रहे, उनका घर बहुत जवन बा वीआईपी बा है, बड़वार बहुत सब करत है कि जवन बा है, तोहार सखी बहुत बड़ बड़वार घरे परी हैं। के फोन लगाइ के ट्राई करी, देखी इज्जत भाव चली उनकरे घरे, देखी रच के बोलावत ही कि नाहीं बोलावतिन हमें। हेलो। हाँ सखी। पहिचानत हऊ कि बिसरि गऊ? पहिचानत हई, अरे भुलाई जाब का? हम कही भुलाई गऊ का? अब संगे संगे पढ़े हई, तब कैसे भुलाई जाबई? चला ठीक बा, संगे संगे पढ़े रहू, खूब जवन बा है चना लियावा, था लियावा, चोराई चोराई खात रहू ने। अरे तोहे ना खियावत रहे का? अरे हमई का खियावत रहू, रच के दुई दाना छिड़क देत रहू, नाहीं तो उहउ नाहीं, चोरी चोरी खाई ना आवत रहू। जब पूछी का खात हऊ सखी, कुछ नाहीं खात हई, कुछ नाहीं खात हई, यहाँ कहती वहाँ कहती कखौरी में दबाई लेत रहू। अरे सखी, का तू पोल खोलत हऊ? कहा चला रहे। हाँ। आज हमार जवन बा है ख्वाहिश रहा कि आज तोहरे यहाँ आई। आज हमरे यहाँ आवे मन बा? हाँ। चला आवा तब घूम जा। अरे तो तू कहि दू, तहार सासु वासु कुछ कहई वहीं तब? अरे हमार मम्मी कुछ ना बोली, हम उनसे ऑर्डर ले लेब ना, तू आवा बस। चलो ठीक बा है, हम आज मूड घूमा रहा, हम कहा सखी के सुने है बहुत बड़ बड़वार घरे परी हैं, हम कहा चल के रच के मिल आई, बहुत दिना स्कूल में जावा आत रहा तब एक भेंट भवा रहा, बहुत दिना मिलन होइ गवा। और ऐसन करू तू अपने सादू में नहीं हमके बोलाऊ। हाँ, अब तोहार शादी पहिले होइ गया रहा, तब कैसे बोलाई? अरे, केतनो हमार शादी पहिले होइ गया रहा, हम अपने ससुरे रहे, तू एक आखर जवन बा कहि दे हो, तू फोनो कहि दे हो तू कि हाँ सखी, हमार शादी परा बा, तब हमें आई जाए, देबई करित तोहई ने, लेइत न तोहार। हाँ, देतू तो हम सोचा तोहरे घरे वाले पता नहीं आवे देही, ना आवे देही। चल अच्छा ठीक बा है, तब पूछ के अपने सास से हमके बतावे, तब हमें आई। चला हम पूछत है, तू आवा निकल जा। ठीक बा, हम फोन रखत है, तुरंत पूछे तब हमें बतावे। हाँ, तू निकला अब। हाँ, हम पूछब, हमसे कुछ ना बोली हमार मम्मी। ठीक बा, तब रखत है। हाँ, तू आवा ना। चल। ठीक बा है। मम्मी। का दुलहिन? कहत रहे ना, हमार सखी फोन करे रही ना, आज आवत हैं। सखी आवत हैं? हाँ, बहुत दिन हो गया मिले, कहीं आई मिल उल। हल्दी मुलाकात नाहीं होते का सखी से? नाही, वही बस पढ़ाई के जब से बिछड़ी है तब से कहाँ मिली है। चला ठीक बा, सखी आवत हैं दुलहिन ते आवइ दे। अरे यही सखी हऊ, घंटा 2 घंटा 3 घंटा रही और का रही? हाँ, अब घूम टहल के मिल उल के चली जाई। त और का रही, आवे सखी का आवत हैं, ठीक है बा है दुलहिन, चला। ठीक बा है। चला ठीक कुछ तैयारी वैयारी कैली। हाँ, सब तैयारी कैले, सखी अइहीं, तब सही अइहीं ना? हाँ, फोन करे ना, आवत हाँ, कुछ उनके आइटम वाइटम तैयारी अपने मम्मी से पूछ ले, कुछ बोली ना हम। नाही, हम ना कुछ कहबै, आवे दे सखी सहेली नहीं सही, हमारा सब सखी सहेली रही। हाँ, हम कहा, हम मम्मी कुछ ना बोली। नाही। हम जाती मम्मी से पूछ लेब ना, हम कहा तू निकला, हम जाती पूछ ले। ठीक बा मम्मी, तो हम जाई? हाँ, जा, ठीक बा। ठीक बा। चला ठीक है, सखी आवत हैं ते। सखी के घरवा पता नहीं चलता है, फोन लगाई पूछबई करी का फेर, एकदम पूछ ले फेर। हेलो। हाँ सखी, कैसन चली है वहाँ पहुँचू नहीं? अरे चली है, कब का तहार घर पता ही नहीं चलता है, कौनी की आई। अरे इतना दिन के बाद आए हो, का जनमू? चला हम अच्छा लोकेशन भेजत हई, आवत। ठीक बा, अपने घरे के लोकेशन पठाई दे हर। ठीक बा, मैं चालू कैला, हम लोकेशन भेज देते। चलो ठीक बा, हम चालू कैले थे, वही को अच्छा से चली आउबे। हाँ ठीक बा। चलो ठीक बा, हम खोले हई। हाँ ठीक बा, भेजत हई। चलो ठीक बा, पठाई दे। चला भेज दे हई, देख के चली आवा। हाँ चलो ठीक बा, हम वही के सहारे हम चली आउबे। हाँ। ठीक बा, रख दे। आओ जल्दी, बहुत बेसब्री से इंतजार करत हई। अरे ठीक बा, इतना दूरी के रास्ता बा, आवत हई ने। हाँ, आवा जल्दी से। चला, लोकेशन पठा दे, यही के सहायता से चलबे, खोल लेई। चल, चल, टेढ़ मेढ़ रास्ता बा उनकरे इहाँ। आइ त गए, इहे घर। अरे है सखी, आइ गऊ का? आइ गए सखी। अरे बड़ा दिना बाद बहुत दिना बाद भेंट भवा है। खुशी होई हम तो मिली के। चला ठीक बा, मिलाई ला। मिलाई हाथ से चले। चला आज का बात होत होई पुरानी। चला। आवा। तहार पता ही नहीं चलता है। आवा सखी बैठा। चला। और? और सब ठीक बा है। बैठा। बहुत गरमाता है। हाँ, गरमत त बा है। चली है कब्बे के, जानू लोकेशन न पठाए होतो तो हम आऊ न सकी थी। हाँ, कब्बे हम जोहत ही कथी कैसन चली है न भाई न। जान लो, जब तोहसे फोन ना बतियान रहे, तब्बे चली है। तब्बे के? तब्बे चली है, जौन बा। 4-5 घंटा होइ गया। हाँ, 4-5 घंटा होइ गया। और आए रहे, जौन बा है, बाजार उजार करइ आए रहे। अच्छा। तब घरे रहे तो बाजार उजार किहा हुआ है, तो हम कहा, अच्छा चली जवन बा है, फोन लगाइ के बतियाइ ले। घर में रहे तबे फोनवा लगाए रहे, कुछ बाजार उजार करे लेके टाइम लग गवा। हाँ, और रस्तो ना देखे रहे। और रस्तो नहीं देखे रहे। चला, ठीक बा। भटकल भुटकल भूलत ऐसे सबसे पूछा पूछत है, तबे आए हैं। चला ठीक बा, अच्छा पानी ले आई था। ठीक बा, सस्ता आइले पानी पी ले, पियास लगी होई ना। ठीक बा, जा ले आओ। ला सखी, पानी पी ले, पियास लगी हुई है ना बहुत तेज। हाँ, पियास तो लगई बा है। पी ले पहिले, तब बात होत होई। ई कवन मीठा हवई? अरे सखी, घरे का देसी मीठा हो, घरे का। अच्छा। बाजार में सब मिले ना। हाँ, सही कहत हऊ। अब तो बाजार में सब मिलावटी करिया करिया बा है, कैसन लाल लाल। ई घरे का गुड़ हवे ना। अच्छा, घरे के गुड़, सही, घरे के गुड़ मीठा ही मीठा हवे, जो बड़ा वीआईपी मीठा रहत है घरे का। हाँ। पी ले तब चलिए घरे में, लेके चलिए हवा ला तब। चल ठीक बा। यहाँ गरमत ना। घर में तो बैठाए हो तू, बरामदा में बैठाए दे हो। अब रचका बाहर का खुला खुला हवा लाई ले, तब चली घरे में लिया के। चल ठीक बा। पानी? पी चुको सखी? हाँ, पी गए। चला सखी घरे। मीठा तो बड़ा बढ़िया आई है। हाँ, घरे गुड़ हवे ना मीठा। चला ठीक बा। चला सखी घरे में, हम तोहे आइटम बनाई लेके आई। का बनाए है आइटम? बनाए है छोला भटूरा, तोहे बहुत पसंद बा ना? हमें बहुत पसंद बा, बहुत खवात रहा। हाँ। जानत हऊ ना हमार। हम टिफिन में लेके आत रहा, चुरा के खा जात रहा ना। हाँ, हम खाई ना उतरे, तू हम ले आई तो हमरो तो चुरा के खाई ना आवत रहू। तब अपन नहीं बतावत हऊ कि हम चुरा के खाई ना आवत रहे। हाँ, चुरा चुरा तो खवाते ही रहा सखी। चला ठीक बा, चला। पहले बचपन का मजा ही रहा कुछ अलग है ना। हाँ, बचपन के याद बहुत आवत है। हाँ, चला अच्छा सखी घरे में, हम तो खाना लेके आवत ही। चलो ठीक है। चला। ला सखी खा। का करे परेशान हो सखी, झूठऊ के मेहनत करत हो, छोला भटूरा इतना दिन के बाद आई हो, तब खाए ला रचका, हमरे घरे ना खाबू? को सखी? का सखी? मम्मी नहीं देखात है, कहाँ है, पता ही ना चलता है। मम्मी 1-2 घंटा हो गया हमें आए, पता ही ना चलता उनकर। हमार मम्मी दिन भर कामे में लग रहा थी ना। अच्छा, और दिन तो रचके भेंट हो जाता है, तब खाए ना कहीं, काहे तब से खाए खाए बिना परेशान है। हाँ, बोलावत है काम। मम्मी हो, यहाँ आवा, काम मत करा, आवा पहले मिल हमरे सखी से। ए मम्मी, आवत है। का दुल्हन? ए मम्मी आई तो गई। मम्मी पा लागी। बड़ी है। बढ़िया हो जा सखी। बैठ जा मम्मी। हमका सखी सखी है, खूब बतला ले जानू भैया गोरवरिया ओरी रही। अच्छा, जानत रहू हम आई है? हाँ, बताए रही। चल अच्छा ठीक बा है, तब हम कही तू ना जानत रहू। ना जानत रहे, बताए रहे तो हमका हम अपन आई हैं सहेली उनकर खूब अपन बोल बतलाए ले, खियाए पियाए दे, अपन सेवा सत्कार भाव कर दे। खाए ले भैया। खात है मम्मी, जौन पानी उनी लिया इन्हें दी, इन्हें पिया है। और हमके बहुत दिना हो रहा है इनसे मिले जाना। अरे बड़े खुशी के मारी कहा मम्मी हो का बनाई, हमका जौन पसंद तोहरे सखी कोई, वह दन से उबाली नहीं है, चना मंगाए उजर का और छोला भटूरा बनाए हैं। जानत हन बचपना का हाल ना हुआ, अपना सब एक बहुत चलत रहे, हमरे घरे आवे, उनकरे घरे जाए, जान लगे हम सब, हम दोनों जने एक थरिया में खाना खवात रहा। चलो ठीक बा है। हमका इनके बहुत पसंद बनाई दे, इतना दिन बाद। चलो ठीक बा, खाई लेत है। खाई ले। खा सखी तू। खा ले तू। खाई ले तू, ले। चला खाई लेती ना, पहले तू खाए ला, छोड़ दू, हम खाई लेबे। अच्छा। ठीक बा। और भैया हाल चाल सही बा है? चला, अब घर में लड़का बच्चा? ठीक है सब। चला मजे, हाँ, बढ़िया बा, ठीक बा। चला बढ़िया बा, और बढ़िया बा, चला खाए पी ले अपन। अब जानत हूँ सखी हुआ भाई, नहीं नोसर हबै किन तोहार दुल्हन है। जानत तो बाहरे ना जाई दे, तो हम घरवा में हम गुरुवारी बछुआरी करी थे। चला ठीक बा मम्मी, ऐसे चाहबे करे। हाँ, अपन घर में रहत ही। हाँ, हमार मम्मी बहुत अच्छी है। सास ससुर हैं? हाँ भाई, सास ससुर सब हैं। हाँ, आज जमाना ऐसे कि आजकल के मनई हल्दी जियते नहीं, सास ससुर, हाँ, बाहें। ठीक चला सखी, ठीक बा, खा लेना, हम आवत है। चला ठीक बा है। ये हमरे पता नहीं चलता सहेली पाए बा है। मम्मी हो। का दुल्हन? कुछ बात कहबे रहे। का बात कहबे रहो, कहे? कहत रहे हमरे सखी के और आइटम खाई मन रहा। अब आइटम 3 दिना होई गे तोहार सहेली आई हईन, आइटम खियाई का घानू नाही। अब मम्मी हईन त खियाए दे, अब अच्छा ना लगत ना सखी। कहत रहो कि हमार सखी आवत हन मम्मी, एक आध 2 घंटा 3 घंटा रहे, हमका चला ठीक बा है। अब मम्मी उनका मन लगा टिक गई तो हम का करी? अब कहू तो आई मन तू जा यहाँ से। अब सखी है ना, अब ऐसे कैसे कह देई? अब हम कुछ आइडिया लगाऊ तो नहीं मम्मी, का आइडिया लगाबू? आइडिया लगाऊ, जाए के तू चुप मार के बेडे पे सोवा। तोहे कार करे के नाही न, हम बतावत है। नहीं मम्मी, ऐसन मत कर हमरे सखी से। ऐसन न जाए, तू आराम से जा अंदर घरे में, उन्हें चलते हम सारा कार करवाउब। हम राख के नहीं बैठ के रोज आइटम आइटम, 3 दिना होइ गए नहीं, आइटम से आइटम देबे खाए भी ना। नहीं मम्मी, ऐसन मत करा हमरे सखी के संगे, जाए दा। नाही, तू काम बंद कर। नाही, वो आइटम पही त जइही ना। कई आइटम होइ गए, एकदम छोला भटूरा खियाऊ, गऊ तब से बड़ा सालन बनाई के खियाऊ, तब से खीर दलिया पूड़ी बनाई के खियाऊ। चला, ऐसे मत करा, हम कुछ दिमाग लगावत ही, तू ऐसे मत करा। तू दिमाग ना, हमार दिमाग आइडिया कर लगावत है, हम तू अपन दिमाग मत लगावा, हम जात है। अब हम अपन दिमाग लगाओ कि इनकर दिमाग लगाओ? जानू भैया। का मम्मी? मोबाइल कम चलावा। आज हमरे दुलहिनी के तबीयत नाई सही बा, ठीक बा। अब कुल बर्तन वैसे ही धरा बा, जाए कुल बर्तन माजत है। का भवा सखी के हमरे? तबीयत उनकर कम सही बोला रही है, जा तू कुल जितना बर्तन कुल बिन बान के माजत है। अब सखी बतावा, हम हई, हमके से सखी बतउबो नाही किही। जा माज ला। चला ठीक बा मम्मी, जात हई माज देबे। अब बतावा, चली बर्तन माजी हम। ठीक बा, माज देत हई। बतावा, कब का हम बर्तन माजत हई, अब मजा आई गवा बा है, अब धोई लेई, चली। बतावा, इनकर यहाँ हम आई के हम बर्तन माजी। चलो, मजा आई गवा, तो ले जाई बर्तन धोई देई। तू भैया बड़ा मोबाइल चलावत हो। हाँ मम्मी, अब टाइम कैसे बात होई, जौन बा बीते ही हमार, तब टाइम पास नहीं होता, तो यह कमारी हम आपन ऐसन बा है ना, दुआरे बड़ी गंदगी बा है, पाती साती कुल गिरा बा, और सफाई करे बा है, जा झाड़ू ले पहले दुआर साफ कर दे, जानू। मोबाइल मत चलाओ, धइ दे, कम चलाओ। हमसे न होए, जवन बा है, ठीक बा, करे त नाही है। अब तहार वाली बात, सहेली के हमरे तबीयत नाही सही। हाँ, जाओ के दुआर साफ कर दे। कई देत है। जा। बतावा, हम जवन अपने घरे नाई किए है, ई सब कुल आई के हम सखी के घरे करे के पड़ता। पता नहीं सखी के हमरे का भवा, अब सखी हमसे मिलहू नहीं आवत है, न हमसे बतौतई हैं। अब हमही सखी से मिले के पड़े का? ठीक बा, पहले दुआर बटोर ले, तब सखी से मिली। बतावा, अब हम दुआर बटोरी इनकर, इतना गंदगी, बतावा, कौने जुग के ये सभी दुआर बटोरे हैं। ई शायद मजे सखी सोचत रहन कि अब आवे सखी हमार तब ओनहा दुआर बटोरी ही का? अब मम्मी जोहवाए रही, जानत रहन का? चला, अब दुआर बटोर देहे है, अब चलत है। दुआर बटोराई गवा उनका। सखी बोला रही थे, सखी। का सखी? कैसन, तबीयत ना सही बा का? हाँ, रोज के पेट पिराता है। पेट पिराता है? हाँ। तो जैसे हम रहे यहीं जवन बा, तो हमसे रह के बतावे के ना कि जब हम हई तोहरे घरे आए तबो ना बतावत हो हमसे। का बताई, तोहे परेशान हो झूठ है। अरे बा, परेशान करत हो, मम्मी सारा काम हमसे करवावत हईन। अच्छा, मम्मी नहीं करतीन का आजकल काम? नहीं। मम्मी। ए बेटी, का मम्मी? कहत रहे कि अरे गोबर बा भैंसिया त, गोबर बा है, ओके जा उठाए ला, भर के ले जा फेंक दे। हे मम्मी, तोहरे गोड़े गिरत है, कुल काम कई दिया, लेकिन हम गोबर न छुबे। उठाई ला, ऐसन बा कि अब जैसने का हम तोहरे से रहतबे हम गोबर उठाई, दुल्हनी तबीयत नहीं सही बा, गोबर उठाई दे, हम कह के जात है, जा तुरंत गोबर उठाई के फेंक दे। मम्मी, हमार सखी कबो ना उठाए, हम कैसे उठाई ही? लाई जाए फेंके में कौन जाए? का बताई सखी, अब बड़ सियान है ना, बातों नहीं करे, नहीं बनता है। का सखी, हमरो हिम्मत नहीं पड़ता, जा देखा कैसे उठाए दे। अब उठाई दे गोबर। हाँ, जा उठाए दे। ठीक बा, है तो बोला रहा, लेटा आराम करे। ठीक बा, जा। लेटा तू, हम जात है। खराब गोबर बा, बतावा हम कैसे काछी। छी, छी। छी, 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 छी। गन्हाता बड़ा कस के। ये छोड़ के भागब, उठा फेंकबो न करबै। ए बप्पा रे, हम नाहीं जानत रहे कि इनका सास इतना हमें आवे के कहे हमारी इज्जत भाव करे के, नाहीं तो हमसे सारा काम करवावत हैं। गोबर तो बताओ, भैंसी के गंदगी हमसे उठवाई देन, मारे नहीं के ये करी कैसे जवन बा हमार सखी रहत ही अपने सासु के संगे, पता नहीं हमार सखी करत ही कि नाहीं करती। मारे हम जात है, भागब अपने घरे, हम यहाँ 1 मिनट टिक नाहीं सकित, ऐसे अच्छा तो हमार घर बा है। अब हम जात है। हे मारे, हम तो जितना हमके खाए आए नाहीं रहिन हमारे सखी, उतना तो मारिन उनका सासु निकाल दीन। हाँ, बतावा, हमसे भैंसी के जवन बा गंदगी हमसे उठवाई लीन। मारे, बहुत खराब जवन बा है इनकर देश बा है, इनकर पता नाहीं बा, देखे के महल अइसन बा है, अब हमरे संगे इतना धोखा करत हैं। कभौ न इनकरे सखी घरे आउब, नैहरे उनकरे चलबे भेंट कर लेब, लेकिन ऐसे बा, अब भागा हम जात है अपने घरे। अब बतउबो न करब, न सखा से मिलब, न उनकर मम्मा से मिलब, हम जात है अपने घरे। दुलहिन। का मम्मी? सखी तोहरे हेरत है, पौतई नाई है, कहत है खाना बनवे के रहा, हमका कह दे खनवा बनाई दे, तो सखी तोहर देखात ही नाई है। मम्मी, हम हो गए देखा ना, बैगवा उनका नाई बा, लगत भाग गइन का? बेगवा नाही ने? तब बेग नाही ने तो सखी मजन तोहार तब चलित नाही गइन, तोसे पूछब मिलबो नाही किहिन। हाँ, मिलबो ना करिन, भाग गइन चुपके से। ए दुलहिन, अब चला उठा खाना बनवा। आइडिया न लगाए होए तो सखी तोहार जाती न। आई हैं कई दिना के तोड़त हैं, नगद नगद खात हैं। बढ़िया करा आइडिया लगाए दिया, भगे के मारे तो आइडिया लगाए हाँ रहे। मम्मी, सही करू, हमहू भी आई घरे बनवा खियात खियात बने खियात हैं। चाय दे जीव छूटा। चला उठा, अपन कार्य ना करा। हे बनाई दे, हो बनाई दे, कुल रोज आइटम का खे थक गए एकदम से। चलो सही करू, भाग गई। सही करा ना? हाँ, बहुत सही करा के। चलो, चला अपन तू कार करा, चला खाना वाना बनवा जाए दे। ठीक बा है। ऐसन सखी ऐसी तैसी। ठीक बा, चला हम बनवा थे खाना।